वाला है। तोका भाई बताई कैसे हमारे तू तार कटबे, हाँ? तार कट गया है अब। ऐसे कैसे तार कटबू? बतावा। अरे दादा, बैठ जा ना, तोरे जिंदगी के तार कट जाई, बे तो लाइने के तार कटता है। अरे साले, कहाँ लइ जात है? तोका जेल में लइ जात है। का गंधात है टिंकू? लागत है मोटर वोटर बर गए है दद्दू। अच्छा, तो यार मिस्त्रियो के बुलावा। हाँ, रुका, बुलावत है, फिर फोन करी। हाँ, जल्दी बुलावा, फोन करिए। बुलावत है, रुका, फोन करत है। हाँ मिस्त्री। लावा, हम बात कर लिए हमसे, लावा। हाँ, ले दद्दू से बात करा। हेलो। हेलो। पहचाने? के बोलता है? दद्दू माफिया, प्रतापगढ़ गैंगस्टर। अरे दादा साहेब, नमस्ते दादा साहेब। हाँ, हाँ, नमस्कार। कहाँ तो है, कहाँ बाट्या? दादा साहेब, दुकानी पे है अपने। जल्दी आवा, हमारा मोटर खराब हो गया है। मोटर खराब हो गया दादा साहेब? हाँ। 1 मिनट में दादा साहेब आपके पास आवत है। हाँ, बस तुरंत आओ। जी, जी दादा साहेब। ओके, रखता हूँ। लो मोबाइल। अरे हमसे गुस्सिया के कहाँ जाला राजाऊ, हमके कोरवा उठाला चला जाला। दादा साहब नमस्ते। खुश रहा, खुश रहा। कहो, कैसे बनावत है यार तू? खराब होइ जात है बार बार। 2 दिन से आया बना, खराब होइ गया पूरा। अरे दादा, का करी, इसमें गर्मी चलती है, लाइट के धीम तेज होती है ना, ये वजह से उठ जाता है। चला ठीक है आपकी, लेकिन सही जोड़ा, नहीं जान ला टिंकू दिन से अपने चपवाई देब सही जगह। हाँ, टिंकू गैंगस्टर है ना। यार दादा, ऐसे ना कहा दादा, आपके हम बहुत इज्जत करी था। चला ठीक है, बनाओ। आप मानदाता हैं। ओके, ओके, ठीक है। ठीक है, देखा थे। हाँ, जाओ देख लो तो। ए टिंकू, तई का पकड़ा यार, बोर्ड निकाल के आई। ये हमारे काम ना हो पकड़े का। काहे? नहीं। अब भाई दादा से बोल के मरवाऊ तो काम बताए देते हैं। यार, ये तो पकड़ लिया। लावा यार, दादा करता नहीं हो, काम करे के पड़ता है हमका। करा है भाई। बहुत गर्दा है दादा, एमा तो। अरे, ओपा का कहत हिन, मलकिन आए रहिन ना, साफे नहीं करिन, का कहत हिन। अच्छा, भूसा उसा मड़वाए रहे गाय पर? हाँ, भूसा मड़वाए रही के तो मुँह नहीं करे रहे, का कहत हिन। अच्छा दादा, तोरो काम अजीब रहा था। अरे, ओका बनवा जल्दी। बनवा ते देखी कहीं का भा है। दादा, बहुत गंधात है ई तो। अरे, जरा हाथ गंधाई ना। हाँ, लागत है कुछ सुलुग्गा है। हाँ, का कहत हिन, शॉर्ट कइ दे तो हूँ आई गया, अच्छे से बनाया आपकी। अरे यार दादा, का खराबी यह का? अरे बाप रे, एक पूरा ट्रांसफार्मर उड़ गया है दादा। अरे ट्रांसफार्मर हियाँ कैसे लागबे? ट्रांसफार्मर हुआँ हमरे घरे लाए लागा है। अरे बकलोल दादा, हम वो ट्रांसफार्मर की बात नहीं करते हैं। हम जौन है, मैं जौन अलग से लागत है कि छोटा सा ओके बात करते हैं, जैसे चला था मोटर, तो का यार कुछ पता नहीं रहा, दादा बन गया। कही थे यार दादा, तू जौन है थोड़ा समझा करा। अब एके बताओ कैसे होई, पूरा सुलुक गा है। लावा 1000 रुपये का नया लगावे पड़ी। अबे पैसा बाद में, पहले ओका बनाओ तो बनाओ। दादन का चाप दी का बढ़िया? रुका, अगर न जोड़े तो इनका तुरंत चाप दे, ठीक है ना? टिंकू बताया, तुरंत चापा बिन का। प्रतापगढ़ के माफिया पैसा ले आए हैं, सीधे ठोक दे। ठीक है दादा, बताया। हाँ। अरे अबे दादा, कमी रहे काहे के टिंकुओ ससुरा जौन है, हमका मारे के धमकी दे लागे। बताओ, हम मिस्त्री है कि उनके नौकर है? ससुरन गए। दादा बन गए हैं, गरीबे के सतावत ही। ए दादा, ई बनो ना पाई, हम पहले बता देते हैं। एमा बहुत खराबी आए, तोका कई दाँव कहे कंजूसी छोड़ द्या, एक अपन व्यवस्था द्या, नहीं खेत सींचे बिना मर जाबे तू। काम करबे, हमका ज्ञान न दे, अब क्यों का बनवावे के आपके नवा लेबे, ठीक है ना? चला अच्छा, देखा ते होए पावत कि नहीं। या प्लस, ई माइनस। ठीक, ठीक। यह दिक्कत है हमार। जौन है, या निकला जाता है दादा। ला, कार्बन लगा रहन हो दादा, लेकिन दादा से ना बताई कार्बन लगा रहन। नहीं साल मरबो गरीब पर से। पैसा देते नहीं, कुछ बताई बड़े काम, बड़ा चीज बताई, बड़ा खराब है, तबे कुछ पैसा मिली। एक ही बताई दी, एक ही बताई दी, 250, 1000, 1500 बताई दी। दादा, 1500 के एमा सामान लागी, जाने, एकर नया करावा जल्दी, नहीं तो जान ला पूरा फूक जाई, तोहार घरा सही लेके ब्लास्ट हो जाई एकदम। बम जैसे फूटत है, जैसे दगावत है, जब मारे जात है ना, वैसे। अरे सरवा, ई तो हमरे घर उड़ावे के बात करता है। अरे ओका का कहतिन, तू ज्यादा न करा, वो प्लस वहाँ तार ओर लगाए, जौन लागे ओका बनावा, ठीक है? प्रतापगढ़ के गैंगस्टर है, अगली सुपारी में तोका हम देबे पैसा, बनवा ओका। ए यार, कौन दादा हमरे पीछे पड़ गया है? चलो, पैसा की बात करते तो हमका पान सुपारी बतावत हैं, हम खाए बिना तरस जाबे से दादा हमका धमकी आई है तो बतावा ले। करे के पड़ी भाई, जिए के है तो कहते नहीं, गदहो के मामा कहे के पड़ा है। का बताई? बन्नो? हाँ साहब। यार, ये दुइ दुइ तार गा है। हाँ साहब, दुइ दुइ तार गा यार, मीटरो नहीं लगाया अलग से। हाँ साहब, मीटरवा में नहीं लगा बाटे मका। लागत है साहब, कटिया के चापे है, दुइ दुइ तार ही बरे गा है। चलो, अभी देखते हैं। है साहब। तो मालूम करते हैं, चलो देखते हैं आके। चलो, ठीक है। अरे यार, एक बार कैसे जुगाड़ लगाए के बनाई, कैसे बना, अरे हमरे लग गया। कौन मिस्त्री? का बा भैया? खड़ा हो। का भवा हो? बाहर खड़ा। तोका का देखाता है? अबे मीटर उटर लगवाए नहीं बाटे का, का ऐसे चलावता? ए ससुर, तोका हमारा घर जनाता है? तो बड़े काना पे चाप दे है। हियाँ आता है। लेता हूँ। चले, इतनी बड़ी हवेली हमारे घर आटे। मतलब बैठा तू हर के घर रही? तहूँ हियाँ आया। ना, दूर से बात कर। दूर से बात करी ना? हाँ, दूर से बात कर। अब जाना, वह जौन एक की बैठा है, निपोरी लाल, दादाजी उन्हीं घर आ, ठीक है? जा, जा निकला यहाँ से, मूड खराब करे या फालतू में। यार, इनकी इज्जत से बातें नहीं होते कौनो। का हो? तोहरे छोटू दादा नाम है? हाँ, तोहका देखात नहीं है। तो है 5 लाख बिल आया है, ऊपर से मीटरो नहीं लगाया है। अच्छा। चोरी से बिजली चलावत है, तो है चालान कटी, ठीक है? हैं? हमारे के चालान काटी बे? यहाँ का कहीं अच्छे अच्छे बड़ा बड़ा पुलिस का कहीं डरा था। प्रतापगढ़ के एक ही माफिया है हम, दादाजी। ओए, इनको समझाओ तो। हमारे दादा को जानते नहीं क्या तुम लोग? अरे जानते का, बिना लाठी के तो खड़ा ना हो पउबा। इनका चाप दिया ज्यादा लाठी बोला नहीं तो। ज्यादा बोलोगे तो भी पेल देख लीजिए, दादा बोलेंगे तो। दादा साहब, हाँ। काम होइ गवा जाना। हाँ। अब जौन है हमार पैसा वैसा दे दा जौन बनत है। अच्छा रुको रहा, कहीं थोड़ा इम्पोर्टेंट बात करते हैं ना। बात बोलो यार, बिल जमा करने के लिए ऐसे। देखिए, 5 लाख चालान हुआ है। लाइट यूज कर रहे हैं ना, अच्छे खासा बिल भर दो बस। हमका बिल भरे खातिर कोनो साहब आए कहबे नहीं करत, इतना कांपत खड़ा अरे भैया, प्रतापगढ़ के माफिया है, ना जाना तो जान ले, अच्छे अच्छे डराती हैं भाई, ये जाए ना पउबा, मार के गिरवा देइहैं। माफिया हो या कुछ भी हो। ए बे, गोली निकाल फटाक से भाई, पेल दे जाएगी। ठीक है। प्रशासन साहब, प्रशासन की बात करता है दादा साहब। प्रशासन? देख रहे हो ना? अरे दादा साहब, दादा साहब, बैठ के बात करा, बैठ के। तोहार गोड़ टूट जाई। शरीर में जान है नहीं, दबंगई दिखा रहा है। रंगबाजी दिखा रहा है। अरे बुढ़ा यहाँ कम हो गया है जाने। हाँ। पहले बहुत रहन। तोहरे उम्र में मीटर नहीं लगा हुआ है, चोरी से चला रही बिजली। चोरी से हमेशा चलाए बाटे हम। अच्छा। हाँ। तो अभी तक पकड़े नहीं गए ना? तो हमरे बारे में इनका बताओ। आगे बारे में बतावे के है ना? हाँ, बताओ जल्दी। जाना हो? हाँ, बोलो। तुझे ही है ना? हाँ। जान ले एक बात, इनके बार पाक गा है। ए बे, चुप बे तै। ए टिंकू दिन, तै बता बे। बतावत है दादा। हाँ। इनके बार तो बार, दढ़ियो इनके पाक गया है। तुम सब साले हमारे बेइज्जती करा रहे हो। दादा निपोरी होबे घरे के, ठीक है? 5 लाख बिल आया, सीधे बिल जमा करा, ठीक है ना? लाइन कटवाए देते हैं। सत्तू, सत्तू, बन्नो, हाँ। लाइन गाड़ा इनके तो। चल बे सत्तू, चल, चल, काट एक। कैसे तार कटबे, हाँ? कैसे कटबे? तार काटे वाला है, तो का भाई बताई कैसे हमारे तू तार कटबे, हाँ? तार कटबे आज। ऐसे कैसे तार कटबू? हाँ? बतावा। अरे दादा, बैठ जाना है, तोरे जिंदगी के तार कट जाए बे, तो लाइनी के तार कटता है। हाँ, बैठ जा, बैठ जा तू। अब हमार पैसा दे दे बस, हम इतना चाहिए था, हमहू घरे जाए के है मालिक। ए पकड़ बे, पैसा वैसा केहू ना मिली। ए, सीधे से पैसा दे दे, ठीक है, और नहीं तो एफआईआर हो जाए, ठीक है, कंप्लेन अब जाते ही कह दे, ठीक है। दादा, ओकर 5 लाख है, मैं 1500 दे जा यार तू। 5 लाख है, ठीक है, ये लो बिल पकड़ो। बिल उल ना चाहिए। अरे एक बार देख ले, आप तो ज्यादा बतावत हो। कितना है साहेब? 5,00,000 84 रुपया, हिंदी इंग्लिश 20 रुपया। ये कैसे है साहेब? पकड़ो। 5,00,000 84 रुपया साहेब। हिंदी इंग्लिश 20 इसमें लिखा है यार, ये नकली तो नहीं है अधिकारी? अधिकारी है, टेंशन न ले, पैसवा द्या, एका देखा। अच्छा, सब बात छोड़ा, सबका हम अगली सुपारी में पैसा दे देब, ठीक है? यार, जाना यार अधिकारी साहेब। हाँ, बोलो। इन जब काम करइहें, कहिहें अगली सुपारी में दे देब, अगली, ये सुपारी पान करत रहती, कहो पैसा नहीं देते न, इनके गले में जौन है, देख ला पहले गला, देखा इनके गला। हाँ, दिख रहा है, मोटा है। इनके गलवा में जौन चैन है ना, आहा साला 7 लाख के निकाल ल्या, कुछ ले ल्या, हमारा सिर्फ 1500 बनता है, हमका 2000 दे दे बस। लगता है यही करना पड़ेगा। हाँ, निकाल ल्या। ठीक है, सत्तू। हाँ। इसके गले में चैन दिख रही है ना? हाँ, दिख रही है। निकालो इसको। बन्नो, तुम भी निकालो। हाँ। ए, ई का करता है? ए, देख बे, ई का करता है? सारे लूटा, हमहू क देहा। हाँ, ठीक है, ठीक है, देवा, पहले उनके गलत चैन निकाल दे। लूट ला, लूट ला। ए, चैन न लइ जा, नहीं हमार चैनी के साथे अर्थिउ जाई। चल बे, लाई चले। लाई चल। उठा, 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 बहुत परेशान करे आए। अरे साले, कहाँ लइ जात है? तोका जेल में लइ जात है। जेल में का कराए? चला पैसा नहीं देता सबके ना, तू माफिया बड़का बना था प्रतापगढ़ के। अगली सुपारी में दई देबे, रुका रहा यहीं। पैसा नहीं दे। जब देखा पान सुपारी करत, ई का सुपारी दे दे। बहुत ही सेवा करे, मरो पैसा नहीं दे। कत्था लउबे नहीं करता, कहाँ से दे सुपारी पान? मारा सारा दादा। अरे छोड़, अरे मार, छोड़, कांपत कांपत मर जाई। मर जाई। खड़ा करेगा, खड़ा कर। कांपत कांपत मर जाई। चैनिया खाली निकाल ले बस। छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। भाग चल, भाग चल, भाग चल, भाग, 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 सब लोग, भाग, भाग। अरे साले, चाप देन हिम कटवम, बहुत घुस गवा। सारे।